फटाफट तैयार होइ जाई, चले के बाटे। अरे छोटकी ठकुराइन, चलबू? अरे तोहरे इंतजार करत रहे, अगुआ राम बताए दे है कि नाहीं, आज देखे जाबे। कुल बताए दे है, माहौल एकदम बनाए दे है। चला बढ़िया बाटे है। देखा अगुआ राम, जैसे हमें लड़की चाहत रहा, सीधी साधी एकदम गाय की नइया, वैसे ही बा कि नाहीं? एकदम वैसे ही बा। हाँ, एकदम पारिवारिक लड़की चाहे हमें। देखा कि हम अपन बड़ी पतोह लियाई है, एकदम सीधी साधी, मम्मी जी, मम्मी जी उ। देखा अगुआ राम, पैसा कौड़ी, धन दौलत, शोहरत का त हमरे ये कमी बा नाय। इतना बा कि हम खुदे गरीबन 50,000, 20,000 जाइत है, दई चली आइत है। वही के नाते 10 घर हेरे तब जाए कोई ऐसी लड़की मिली बा। हाँ, हमें शहर वाली ना चाहे, जे अट्टी कट्टी पहने, शॉर्ट पहन के घूमे, इंग्लिश में बात करे, हमें वैसे लड़की ना चाहे। अरे एकदम गाय बा, गाय। गाय ना चाहे। एकदम भोली भाली बा। हाँ, गाय जैसन बा कहा, हाँ। गाय बा नाय, हाँ। तो वही कहता ही एकदम सीधी साधी संस्कारी, सूट पहने रहे, एक बिंदी लगाए रहे, बस देखते ही मन पसंद कर ले। ना हमें दहेज चाहे, ना कुछ चाहे, सुंदर के पतोह चाहे बस। हमार छोटा बेटा है, लाडला बेटा है। पानी उनी पीबे? नाही, पानी उनी वहीं पिया जाए ना। अच्छा, तू चलबा? चला, देखा था ही ना। चला, चला, खोई आवा, चला। फोनवा लगाए दी। फोनवा लगाई दे, लगाई के बताई दे, हम सबे आवत ही। बारे अगुआ राम आई फोन लइ ले है, हाथ लइ न लेबा, 50,000 हमहिन दइ दे रहे। कहे रहे कि हमरे बेटवा बिना पतोह ढूंढ देबा, तो 50,000 दे, अउ लइ ले है एडवांस ही में, दइ दे, दइ दे। देखा नमवा कहाँ बा? अरे ले, नमो बिसर गया। हे यह बा। अच्छा। हाँ। चला बढ़िया बाटा ही, अच्छा भाई। एकदम लक्ष्मी हेरे है तो। लक्ष्मी ही चाहे, एके हमार देखा बड़ी पतोह बा, इतनी सुंदर लक्ष्मी की का बताई। चला तब फोन ओन कइके उनका सब सहेज दादा वो घंटा। तो हम इनकर आया है। हाँ, कराए है वो, तब तो माला माल भा है। अंगूठिए का जौन सोनवा के दे रहे। अब पाओ फिर तो का पहिन ले। सही है भाई, काहे ना पउबे, बियाह गौन अच्छे से होइ जात, पउबे करबा। सोचत है अब की जाए तो उसी चैन ओन ले ली। सोना इतना महंगा बा अगुआ राम, चैन का लेबा? देखा ठकुराइन। चला, ज्यादा बोलत है अब, हाँ, चला तू। सोना ले ही बुजरऊ के। ए दुलहिन, बड़की जनी, माँ पतोहू। भगवान के दया से बड़की पतोह हमार इतनी निक बा, हम चाहत हई छोटकी वैसे मिल जात हई, गाय यस बस, और हमें कुछ न चाहे। आवा दुलहिन, आवा। का अम्मा? अरे वाह, तैयार तो होइगी माँ दुलहिनिया। हाँ अम्मा, तैयार होइगी। काहे सोनवा कंगनवा नाई पहिनू? अरे अम्मा, किए पहिनाई, बाटत यानी देखऊ बरियारी सबके। नाही जाए दे, अच्छा बाटे, ऐसे डाउन टू अर्थ रहे चाहे इंसान, चाहे जितना आगे चला जाए, हमेशा न डाउन टू अर्थ रहे, जमीन से जुड़ा रहे, ज्यादा निक लागत है। आजकल के लंडवंडा लफाड़ी हैं, रचिक चाट गाड़ी ले लेही त भावन देही, हाँ, भौकाल में इतना रही। सही कहा तू है। आज मौसम कितना बढ़िया बाटे, ठंडा ठंडा। मस्त ना? हमें लागत ना छोटकी पतोहिया के नाते भगवान खुश बहन। हाँ, कि जा देख के आवा ना। हाँ, कहे है अगुआ से कि एकदम तोहरी की नहीं है देवी, चाहे मैं देवी, कहे हन एकदम गाय की नहीं है, सीधी मिले। बढ़िया बाटे अम्मा, जैसे अपने घरे देखा, धन दौलत शोहरत कुल बढ़बे की है, बस एक ठे लक्ष्मी आए जाए, दुई बेटवा हन, दुनो जने अपन रहई अच्छे से, तोहू सब लड़किया बच्चा हो आवा, देखी जिंदगी में और का बा। काहे अम्मा, जिंदगी अबे तोहर बहुत बड़ी बा है। हाँ, उ तो बा, लेकिन लड़किया बच्चा खेलाई, लल्ला होइ जाए, लल्ली होइ जाए, अपन उही में बिजी रही। अब का करी, कामो धंधा नाई है। आदमी हमार हमेशा बिजनेस में बिजी रहत हैं, सोना के व्यापारी हैं। हाँ, अम्मा। अउ आदमी उ तोहार नेवी में बा, बेचारा 6 महीना शिप पे रहत है, उहई मछरी खात है बेचारा, का करई। यही आवत हन पूड़ी पराठा खूब बने बने खियावत हमार दुल्हनिया ना। ठकुराइन। आए, चला, चला, बैग वैग ला। पानी बरसे, चला। चला, चला, आवा चली। हाँ। परसिया लइ ले, कंगनवा लइ ले, नगद लागत पहिनाई लेवा जाए ना। ठीक बा, चला। हाँ, जा। लइके आवा फट्टा से, चली। अरे बाप रे बाप, ग्रुप में ते खौ नई लड़की आई गई बा। हाँ, एकर तो सकल ही सूरत ना देखे ले बा। चला दुल्हन, पर्स वर्स लइके आवा, भन्नस चली। आवा लइके। दुलहिनिया हमार बहुत छरफर बाटे, दन नस जात हिया, इसमें फिरी फिरी कूदत रहत है। कहत रहे दुलहिन से, "एक काम वाली बाई धई दे, काम धंधा करे, तोहे आराम दे।" "नाही अम्मा, कुछ जिन रखा, हम बाटी ने।" सोचा, इतने बड़े घरे के होए के बावजूद हमार पतोह। चल अम्मा। बस कंगनवा लिहू। हाँ, ले ले है ना। पैसा कौड़ी बा? हाँ, बाटे ही है। 1 लाख ले ले। अब जैसे 10-20 हजार का तेल जरे, ड्राइवर के देब 1-2 हजार, 2-4 हजार के मीठा पानी ले चलबै, अपन 10-20 हजार हाथे धई देब। हाँ अम्मा, ले ले। पसंद आई जाई, चला। चला। कंगनवा लिहू ना? अरे, लइ रहे है। हम के कंगनवा पतोहिए के पहिनाइ देबै। हाँ, चला। बुरा जिन मानो कि छोटकी आवत है, तोहे अहमियत ना देबो, ओम्मे के ना यही। बड़की हमार हमेशा कपारे पर रहे, रहब तो बड़किन कै में। अरे काहे अम्मा, तू सोचत हो सब अलगिया जाही का? हाँ, नाही काहे अलगिया जाही, मिल मिलाई के रही है कि। तब का ने, एकता से घर सही रहत है। हाँ, चला चली माँ, पतोह बहुत समझदार हो, चला। चल। पानी पी ली, कतौ जाए जाता, पानी पी ली चाहे। अरे अम्मा, बस करा। चल तई दहियो खाऊ। हाँ, आवा। दही गुड़ खाई ले रच के। ए दुलहिन, दुलहिन। का भा अम्मा? यहाँ आवा, हला कड़ा पत्ता पकड़ा एका। का होए? का होए? आवत हन बिट्टी के देखत, कुछ बनउबू खियउबू न का, वैसे चला जाई? अच्छा, आवत हन देखै? हाँ, खूब बढ़िया नाश्ता बनाई दू, नाहीं त आलू भर के कचौड़ी बनाई दे तू, सेंदाना उंदाना डाल के खूब बढ़िया। दू दू चार चार ठा खाए लेत जाई। ठीक बा, हाय बनाई देत हई। उनकर बूढ़ा अइहीं, उनकर जेठान अइहीं, और ओका कहाँ गई बिट्टी? होइहीं ही कतौ, रील उल बनवत होइहीं। ओका त रड़वा केतनो समझाए देना, मोबाइल ना छूटे हाथे से। अब उनका कहि दो ढंग से कपड़ा पहिरिहीं। का ढंग से पहनी, का बा उनके वही चड्ढा फड्डा बा, हाई है। चड्ढा फड्डा ना, कहि दे साड़ी पहन लेना कुछ होते है, नहीं तो सूट सलवार पहने। उनका सब के संस्कारी बहू चाहे, ऐसन नान के चड्ढा वाला ना चाहे। देख लेही लम्बे से तो भड़क जइहीं। जानत हू इतना बड़वारे घरे के रिश्ता बार बार नाहीं अउतई। उन्हन बहुत बड़वार हन। अगर बियाह होइ जाए ना, किस्मत जग जाए, जइहीं राज करिहीं। चला ठीक बा, हाई ये समझाई देबै। हाँ, जौन पहिने के होए तौन पहिनही, उसे अपन तौन पहिनही। ठीक बा। हाँ। तब काउ काउ बनई, बस कचौड़ी? हाँ, तो कचौड़ी बनाई दे, भाजी बनाई दे, पूड़ी बनाई दे, और न सूजी के हलुआ लुआ बनाई दहू, पकौड़ी बनाई दहू। ठीक बा, हाय बनाई देबै। अइहीं तो पहले एकदम मीठा पानी लेके आओ, बिना कहे। हाँ। इन्हें कहे के पड़े कि दुलहिन पानी लियावा, नहीं तो पता चली कहीं ये संस्कार बा इनके पतोहू के। और मीठा पानी देहे के बाद चाय लेहे आओ, चाय देहे के बाद तब पूछब खाना खाए लू तो जाओ। उनका सब एक मन कहे खाइहीं, न मन कहे जिन खाइहीं। ठीक बा। बनाई के तो धरे रहबो, अपन इज्जत के तोपबो। भले हम सबे गरीब है, लेकिन खियावे पियावे में दिल खोल के खियावे चाहे। हाँ, तब का ने अम्मा, जात है तब बनाई देबे, लेट न करी। हाँ, जा, अब हाँ, उसबे आवत होइहीं। अब बिट्टी कहाँ बा, पठवा हमरे लगे। का अम्मा, झूठा ही इतना बनाई देता हुआ, ना खा जाए, कुल खराब ही होए। ए, काहे के ना खाइहीं? जब दिल से खियउबू कौनो चीज त सब खाए, समझू? और ना खाइहीं त ना खाइहीं, समझल होए। बड़ा निक निक होता अम्मा। अबे तू ललचाई लागू, नजर आवत हूँ तब से, तब से। अरे नाही नजर देता, ई लाल लाल मस्त मस्त होता है। ई बेत हम बैठ गए हैं, वहाँ कच्चा कच्चा उलट पलट के धई दे तू, धई ऐसे सेवरई धरत हूँ, जानित नहीं क्या कच्चा कच्चा। एक मारा हम बैठे हैं कि खर खर सेकब, नहीं तो पता चली कि कहीं इनके पतोहू के सहूर बा। दे हर। हरदम पनपनाते रहत ही। बनाई ले अम्मा जल्दी जल्दी, अब हाँ, आ जात जाही। आज तो मौसम हो ना सही बा है। मौसमवा बहुत बढ़िया बा, घाम वाम नाई ने, जुड़े जुड़े आवत जाही आराम से। पैदल अइहीं का? पैदल काहे का अइहीं? इतना बड़ बड़वार मनई है, इन्हें गाड़ी लेके अइहीं अपन की चार चक्का की तो है, उनके दो दो तीन तीन ठे गाड़ी बे, जानू। तोहरी हमरे की नाई गरीब है इनका। अब ये कैसे बनवत हो, भारत हो, फट जाता है एक कौ। मोबाइल रहे त इहे सबके आगे फटा फटा देबै। कहाँ फाट बा है अम्मा, झूठे बदनाम करत हऊ। और ई ऐसे छान दे क्या? छान दे क्या, भर के रखे है वैसे रख के बहन। अरे मोरे माई रे, बदरी घेरत आन्ही आवत बड़ा जोर। उहे त हमहू कहत है मौसम नाई सही बा, जल्दी जल्दी करे। अतका करहिया में हथवा नाई दे क्या कि हम बैठ जाई? हे भगवान, कहाँ है दीदी? मधुरे आँचे हवाबू न, तबे कचौड़ी होत है। ओता का आदमी कहाँ है? इन्हें छते पे गई हुई है, हर ओहर ताकत हुई है। होए एक बंद करला, भरा। द। भरा ही आवत ना, खाली बोले सुपुर सुपुर आवत है बस। जय ठेम भरे देखा, एको फाट ना बे। और सेंदाना ना है, ई मूंगफली के दाना में उतरिया गया, तब ऊपर ओकर दबाई दबाई भरा अच्छे से। अरे अम्मा, भरत है, तू तो चिल्लाई के रखने आवत हूँ। अम्मा, अपने दू दू तीन तीन ठे गाड़ी बाटे है, तबो पैदल चले के पड़ता। अरे दुलहिन, अपने दू दू तीन तीन चार चक्का, अब लेकिन का किहा जाए? अब जानत हऊ, जहाँ हम सबे चलत ही, वहीं रास्ता ही नाई बढ़िया बा, अपन फॉर्च्यूनर वहीं जाइन न पाए, त कैसे वहीं चली? है कि नाहीं? यही बिदे हम ड्राइवर से पहिले ही कहि देहे, बेटवा तू मिठाई उठाई वहीं लेके चला आया। एक आध जने का और भेज दे, बहुत सामान बाटे है, कैसे लेके आई? नाही दुलहिन, अबे एक्कौ जने क जिन भेजा, सामान बा रहै दे, देखा, एहर आवा। अबे तय तमाम भा नाई ने, अबे फिक्स त नाई बा कि लड़की पसंद है, बे पता लगन ना पसंद रहै। अबहीं एतना गहना गुरिया, एतनी महंगी महंगी साड़ी केथा बिन दइ देबै, है कि नाई? अब देखा, मर मीठा हवै, यही नाते कहि देले है आया, केहू के दुआरे खाली हाथ ना जाए जात, कम से कम मिठाई त ले ही जाए जात है। पसंद आइ जाए, कंगन पहिनाइ देब, फोन कइ देब, लइके चला अइहीं। हाँ, उ त ठीक बाटे है। हाँ, इनकरे ही मनई उनई कौनो बायन नाय लागत, बड़ी गरीब लड़की है, अगुआ बतावत रहा। अच्छा। हाँ, त केका भेजही, उहे बूढ़ा जइहीं। अरे, अगुआ ना आयन का? अब पता ना, आए होइहीं त आए होइहीं। चला, अब अपनी गाड़ी से आए होइहीं। चला, आवा देखा जाए, चला। बिट्टी, तैयार भई कि नाई? का भा मम्मी, या तैयार होइ गई है। के कहे से का पहिन ला चीर बाती है, एतना नान के पहिन के आऊ है? कहे रहे सूट सलवार तोहे पहिने के? अब तू तो जानबे करत हो, हम इहे कुल पहिनी थे। ई कुल ना पहिने के बा, सूट सलवार पहिन के आवा। इतने बड़े घरे रिश्ता देखे हई, कई लेबू तो फायदे में रहबू, राज करबू, जानू। अब तू तो जानबे करत हो, हम इहे कुल पहिनू थे, इतना जल्दी बियाह के थप करवावत हो। अरे, ई कुल ना पहिने के बा, वहाँ जाए के बाद साड़ी पहिनू। एकदम बियाहवा हो जाए, एकरे बाद चाहे जैसे मन तैसे रहू वहीं। चाहे जवन पहिनब, तब कौनो दिक्कत त न होए? हाँ, जौन पहिरावत जइहीं तौन पहिरू। जा सूट सलवार पहिन के आओ। ठीक बाटे। एका कितना समझाए दे, दिन भर वही मोबाइल में बिजी रहत है, मोबाइल में बिजी रहत है। सूट सलवार पहिन ले मनई कि नाई? देख मम्मी, अब सही लागत है। तब का, वहीं के ठीक लागत है। वो सभे जानत हो, संस्कारी बहुत चाहिए। इन्हें इतना नान नान फ्रॉक पहिन के, कट्टी पहिन के, चड्ढा पे पसंद कैले ही। अब तू तो जानत हो, हम वैसे पहिनबे करी थे। इतना बड़वार घर बाटे न, एक दाईं बियाह होइ जाए, तब देखबू कितना मजा करबू, आराम करबू, जिंदगी भर सुख ही सुख बा। तब चाहे छोट छोट पहिनी, चाहे बड़ बड़ चले। नहीं, नहीं, अब अपने सासू से पूछ लू, जैसन पहिरइहीं, खियइहीं, वैसन पहिरू। दुलहिन, दुइ ठे और जा कुर्सी मांग लियावा रहने परोसे से। कई ठे मांग लिया, ये सब जनी का बहन के आवता, के आवता? अरे, त दुइ जने वही सभे अइहीं, बैठी रही, त का हम तो खूंटा से खड़ी रहबे क्या? चला ठीक बोले है, आवत है। का वो रहने परोसे के मनई खुदवा न पुरवा करत हन। कह दे सीधा सीधा हमरे ननद के देखुआर आवत हन, कौनो चोरी बे का? करे बिट्टी। सही बात है। हाँ, अब ऐसे ही बरबर वो झार ले। अब हाँ झारत है, चलत है ने। आ जाइए तब। अब ओढ़निया ना आले है। का रे मम्मी, तै तो एकदम हमके देहाती गवार बनाई देत है। हाँ, तो देहात का नाई है, तो अपन औकात बा, का बिना ओढ़नी के लुलारबू चली हो। चलत है, अच्छा लाई लेबै। ओढ़नी फोढ़नी लेबै नाई कहिन, तब से दौड़ी आइन। जात है, लाई लेत। हाँ, लाई ले, और रच के लिपस्टिक उपिस्टिक लगाई ले। आवत जावत कब से लखत रहे, सबेरे से आँख खोड़राइ गए। पा लागी समधिन। अरे नमस्ते समधिन, नमस्ते। और हालचाल ठीक बा? और सब ठीक बाटे। चला ठीक है, चाहे हमहू कहे चली। अब गाड़ी घोड़ा आई नाई, तोहरे ओरी रोड नाई सही बा, बनवाई दी क्या? अरे का कहत हऊ, हमरे ओरी के प्रधान ही वैसे बाटेन हैं। अरे अच्छा रहे दे, अगर बियाहवा पड़ जाए ना त हम सांसद जी से कहि के बनवाई देते हैं, धनंजय भैया से कहि के। अरे तब तो तहार बहुत बढ़िया हो जाते, हमार बनवाई देतू तो। एक दइये कहब तुरंत बन जाए, ओकर टेंशन जिन ले। और कहाँ लड़किया आ रहे, लड़की देखे अगुआ नाई आन का? अगुआ पता ही नाई बाटे, आए हन कि नाई। अच्छा। फोन करे रहन तोहरे लगे? फोन त करे रहन है, कहाँ हूँ का आपके लगे ना फोन कर रहन? करे रहन तब कहाँ अउबै, अउबै, चला हम उन्हें सब लियाए के आउ। तुम तोहरो संग नाई आन। चला अच्छी बात बाटे, बोलावा देखी ताकि ज्यादा समय ना आइ बा। अरे जाए के बा। बहिन पानी उनी पी ले, जौन हमरे भगवान दे हैं, चाय पानी कराई दे, तब लड़किया कहाँ भाग जाता। अरे ऐसे काहे कहत हऊ, भगवान दे हन, घर दुआर हर चीज बटबै की। अरे घर दुआर का बा, ये टूटा फूटा बा, जौन बा देखत हऊ, घर दुआर ना बा। अब तो हम सबे के सोफा बैठे के आदत होए, चट्टे कुर्सी जाना थुराने परोसे से। अरे बहिन कौनो बात नाई, अब हम सबे अपने घरे सोफा बैठी त का हर जगह सोफा ही बैठबै? ओइसे हमें आपके धन दौलत से कौन मतलब बा, हमें तो आपका लड़की चाहे। तब का, संस्कारी रहे बस। हाँ, या देखा, एक ठे हमारे यहाँ पतोहू बा, पतोहू नाई देवी है देवी, पूरा घर अकेले ही संभारे बा। इतना बड़ा घर बा, 10 ठे कमरा, ऊपर पाँच ठे नीचे, हॉल, डाइनिंग, बेडरूम, कुल लइके घाम आवता। देखा, देखा संभारा। हाँ, त हॉल और उ कुल लइके, कुल मिलाइ के अकेले झाड़ू पोछा हर चीज देखत हिन अपन। हाँ, तब का। अरे, हमरे लड़की में कौनो कमी न पउबू समधिन, इतना संस्कार दे है न, कूट कूट के भरा बा। बस उहइ चाहे हमें, ओकरे अलावा कुछ न चाहे। चिंता मत करा, और तू सोचा जिन कि जाई अकेले नहीं करे के पड़े, हमहू कराइब। तब का। कहे ना बहिन, ये देवी, यही देवी, सोचे इतना बड़ा घर दूसरे के हियाँ रहतइ, चार पाँच नौकर लगते। एक कहथिन, "मम्मी जी, केउ न रहे, हम अकेले का करब घर, हम कुल करथिन।" अरे, अब दुनो बहिन बहिन रहिहैं, अपन जेठान देवरान मिल के अपन करत धरत जइहीं। लियावा दुलहिन पानी ओनी। बोलाइ दे जा, तब आवइ पानी ओनी लइके। अरे राम हो। ठीक त बा दुलहिन, घर दुआर से अपने का मतलब, लड़की अच्छी रहे। अम्मा, घर दुआर का कर लइके? अब देखा, बहिने पक्के पानी खाई त लड़कियो पक्के पानी क होए। हाँ, तब का ना। अउ अपने का देखा, हमें न गोराई देखे के बा, न करियाई देखे के बा, सांवर रही तब चले। हाँ, त आपन देवर थोड़ा सांवर हैन है। हाँ, बेटवा देखा, बेटवा कैसउ रहइ, बेटवा करिया रही, गोर रही, तब उ बेटवा हन, मनई कहत ना, ईठे पातर सही। लेकिन बिटिया है ना, पतोह रही ना, वो गोर रही, त नात नतेरुआ नातिन होई, गोर गोर होई, चुन्नू मुन्नू। काहे ना, ये अम्मा, यही करिया रही, अपने घरे जाए सफाई जइही। अरे, लइके अउबू पनिया दुलहिन, तैयारे करे में 10 घंटा लगाइ देता हूँ। आइयन का अम्मा? आई नहीं हन, तबे तब अब दे दुलहिन लइके आवा पानी, ये कहे रहे बिना बोलाए दे देहू। ट्रेवई ना देत रहन त का करी? मनई बैठे रहे 10 घंटा, बोलावे के परे, तोहे पहिले सहे दे रहे, बोलावे के न परे, चाय पानी पहुँचाए देहू ही, बेइज्जती करवाबू। ले, लइके जा जल्दी से। एकदम राज का लेट हो गया त कचर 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 कइके राखी ना आवत हिन। आवत हिन, कंगनवा बजी निकारो, धरे रहा। ला समधिन पानी पी। अरे का कष्ट किहू? अरे तू जिन पकड़ा, हम पकड़े हैं, ले ले जा पनिया से पी ले। नाही दा अम्मा। अरे तोहर बिटिया ही है ने नहू। हाँ, बिटिया ले ले चले, लेकिन आप पकड़ लिहिन, हमें अच्छा ना लगा। अरे बहिन, त बिट्टी के भेज दे हो, तू झूठे कष्ट किहू। अरे ला दुलहिन पानी पिए। बिटिया नाश्ता पानी बनवाता तोहे सब ने। ला अम्मा तो हूँ। नाही, पी ले जा तू सब। बहिन पी तू। नाही, अब छेना गुलाब जामुन त नाई मंगाई पाई, कि बिस्कुट फिस्कुट मंगाई देहे, जौन बाटे हमरे जानत त हूँ कुल। अरे बहिन, कौनो बात नाई, तू अपने ही मुँहे आपन काहे बेइज्जती करत हू? अब का करी, तोहरे सबके आगे हमरे शरम लागत है, जौन हमरे भगवान देहे हन तवन दे देहे पिए के। अब बिस्कुट दे तब लाज लागत रहा है। कौनो बात नाई, जानत हू बहिन, हमार सब इहे जुग जुबाना रहा, खांड चलाई, गुड़ चलाई, भेली चलत रहा, चीनी दे दिया जाए। हमरे मम्मा उम्मा हमारे चम्मचे में प्लेटन नाई दे, चीनी फाँक के पानी पिए। अरे पहले के जमाना और कुछ रहा, हमरे बियाहे में तो चीनी हाथे धई जाए तब पानी पिए में। अब उहे बहिन ना, हमहू पहिले से ना इतनी बड़ी होई गए, पहिले हमहू गरीबई रहे, धीरे धीरे हमार कदम पड़तई और हमरे पतोहू के तब धीरे धीरे अमीर भए है। अब देखत हऊ बहरे बैठा है, छाहौ नाइन कतौ, ये टुटहा फुटहा घर बा। कौनो बात नाई, चल हम बतिया कॉलोनी वोलोनी देवाई देत, नहीं बनवाई देबई कहि के। ये बा अपन। ए बहिन, एक काम करे, बिट्टी के बोलावा, देख लिहा जाए। हाँ, बोलाए देत है, देख ले। आवा। कितनी अच्छी हईन। सबका इनका दिल कितना बड़ा। व्यवहारिक हईन। और पक्के पानी खाइन, जब महतरी पक्के पानी के बिटियो वैसे ही होए। तब का ना। वैसे हमें गोर करियस का मतलब बाटे दुलहिन? और का? हाँ, संस्कार रहे चाहे गोर करिए का देखे के बाटे है। यही नाते हम कहे कि अपन ऐसे रही तो चुन्नू मुन्नू गोर गोर होई। नमस्ते। अरे दुलहिन, बैठा, बैठा, बैठा। अरे, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ना, खूब बोल बतिया ले, जा पूछ पाछ ले, हम जात है देखे घर में। हाँ, समधिनो जोड़ तोड़ का हईन हमरे। हाँ, अम्मा, आवे हरिया बैठती, बैठती है। हाँ। आपन देख ताक लो नहीं। तहार मम्मी ते सही जैसे हम दोनों जनी बहिन बहिन। पापा वैसे ही होई ही। हाँ, चला बढ़िया बाटई। कई तक पढ़े हऊ बिटिया? बीए करे है। अच्छा, बीए करे हऊ? बढ़िया बा, बीए करे हईन। तो हऊ तो बीकॉम करे रहू ना? अरे अम्मा, तो हो कुल भुला गए हम कि जब तोरे घरे माए करे धरे लगे एकदम अच्छे से होई गए। ना हम सोची भुलाइयो हमरे घरे माऊ कुल तो पागल होई गयो। अरे काहे तार हऊ अम्मा। दुलहिन कौन कौन सब्जेक्ट ले हऊ? हिंदी और समाजशास्त्र और भुलाई गए। बोला, बोला और। अरे अम्मा। हिंदी, समाजशास्त्र। और फिलोसफी रहा का? फिलोसफी? हाँ। ई का होत है? एके पढ़े के बाद एलएलबी के तैयारी कई जात है। अच्छा, मतलब वकील बने दुलहिनिया हमार, लॉयर बने, हाँ। एलएलबी करे, बैचलर ऑफ लॉ करे लागता। बढ़िया बाटई है। त अच्छा बाटइ है, पातर चीतर बहुत हो, खाए पी के एकदम रहे चाहे टंच की कलर कराए है दुलहिनिया मस्त ना। ई कहत ही दुलहिन, जब ई सीधी सादी हइन तो काहे घोड़ा के पोछ से बार कराए हइन? अरे अम्मा, आजकल का फैशन हो गई है, देखी देखा करा लिए हुई। फैशन, ओढ़नी ना ले हइन लेकिन। हे भगवान, देखा, देखा, ओढ़नी ना ले हइन। कौनी जमाना में जियत हू? गोड़वा बहुत बड़ा बड़ा बा रे। 8 नंबर चप्पल लागे। अरे अम्मा, लम्बी झम्मी बाटे है त गोड़वा ना। दुलहिन नीक हऊ, का लगाए हो अखिए के ऊपरा नीला नीला? आईलाइनर है। अच्छा हाँ, हम जानी था कपड़ा धोवत की नील डाल जाता, छिट्टा चला गया ना दुलहिन? नहीं, मेकअप करत की लगाया जाता आईलाइनर। कबहू त हमका नाई बताऊ आईलाइनर, इतना सामान लिया लिए तोहका देइत है, आज तक बूढ़ा के बताऊ ना आईलाइनर का होत है। अरे अम्मा, चला बता दे भाई। हाँ, निक त बाटिन, तोहू पूछ पाछ ला कुछ। नहीं अम्मा, तू पूछा पाछा। अच्छा, कई लड़कियां हैं? अम्मा। कई भाई हैं? दुइ जने हैं। अच्छा, तोहरे मम्मी के मतलब कई लड़कियां हैं बेटा, ई पूछे चाहत रहे। तीन जने। अच्छा, दुई भाई, एक है तू। एकलौती हईन, अच्छा बाटइ है। गुड़ुई की नैया रखब, कितनी मस्त हईन, वाव, कोमल कोमल हाथ। अरे बिट्टी, के आयुष आई? केकर नाम टैटू आयुष? के आ बिट्टी? उ भैयवा के नाम लिखवाए है। अरे, लेकिन यही तो हमरे बेटवा के नाम लिखा है, का मिटावे के पड़े तब? मिटवाए देवे। हाँ, रिमूव कराई लू बेटा। इहू टैटू, ई अंकित, अंकित लिखवाए के ऊपर मुरैला के पंखा, काहे बिट्टी, अंकित बड़का भाई का? हाँ। सोचा भाई से केतना प्यार बाटे। अरे मोरे माई, अंकित, आयुष, तहार नाम का है बेटा? नंदिनी। वाव, नंदनी, केतना सुंदर नाम बाटइ है। नंदी, भोलेनाथ का नंदी, नंदनी, आयुष, अंकित। अच्छा, अच्छा नाम बा, अच्छा नाम बाटइ है। अंकिता दोनों मम्मी, अच्छा हाँ, आई बाबा, मम्मी पापा, अंकित, आयुष, नंदनी नाई लिखवाऊ बिट्टी। बाद में लिखवाई लेबो का। हाँ, गटइया पे सही बाटइ, अच्छा बा, सादा सिंपल निक बा, कनवा ऊपर छेदवाए बा। फैशन है वो अम्मा, आजकल सब आजकल का फैशन है, सही बात है। फैशन नहीं, फैशन। हे बिट्टी, हेहू छेदवाए है नकुरा ना? अबे नाई। अबे नाई, बाद में छेदवाए लू हमरे यहाँ एक बार। ठीक। सही बात, तू पसंद हऊ हमका, अच्छी हऊ। देखी, नानी के नाम का हऊ तोहरे? हम ना जानी। अच्छा। ना जानत होई। और तोहरे एक बॉयफ्रेंड, का कही जात रे? सहेली वहेली इनके? ये भगवान, फ्रेंड। अच्छा, बिट्टी तोहरे एक फ्रेंड हईन? नाही, केहू नाही। अच्छा, हम कहे फ्रेंड होतीन त अच्छा रहा, उनहु सब बिन सूट वूट लेके आ रहे है देवी ने। जात कोनो बात नहीं, दा कंगनवा पहना दी। ए बहिन! आई तनी खड़ी उड़ी कराई दिखाई ले, हाथ गोड़ हिलाई ले। हाँ, यो सही कहो। का भा बहिन, पसंद बा? कुर्सी के बैठे बहिन हमार खड़ी रही, हम कुर्सी पे बैठे बाबा दुलहिन। खड़ी हो जा। मेरी बहू पीली पीली, मैं तो नाचूंगी। सही बा? हाँ अम्मा, सही बात। मेरी बहू पीली पीली, मैं तो अम्मा, खड़ी रह, तू काहे ना बचाए आवत हूँ। नाही बहिन, डोलावत नाही है, हमें लड़की पसंद बा। हमका पंजा होय त चार परक डोलाए ले, नचाए ले, गवाए ले, हमरे बिटिया से कुल गुण भरा बा। गाना गाई लेथिन। तब का? गाय देख के तनी ता सुन ले। हाँ, हाँ। नाही, हमरे गाना उना ना आवत है। एक ही गाय दे दुलहिन। जात है, वैसे दिन भर रील बनवत हूँ। और जब गावे के पड़े त नानी ई का होत है? रील। ई का होत है अरे दुलहिन? मोबाइल में बनवत हिन, गावत हिन। ओ, अच्छा, मॉडलिंग करत काम आपत हो? टिप टॉप पे डालत हिन। देखा, टिप टाप ई कुल हमरे हियाँ ना चल पाए तब बहिन। नाही, अब बंद कई दिन, पहले में कहत रहिन, बनाओ, बनाओ। ए दुलहिन, एक गाय दे, निक्का। ना आवत है हमरे। अरे, तोहई जवन अच्छा लगे, उहई गाय दे। हाँ, कौनो भी गाय दे। अरे, इल्मी फिल्मी चाहे जौन गाय दे। गाय दे। तोहई गाय दे, तू बहुत गावे वाली। गाय दे तू ना। हम ना गाई। गाय दे दुलहिन। लजा जिन। हे अम्मा, पहले तू गावा तब गाई हूँ। तोहार सास हो हईन। कवन गाई? अब गाय देते से भागू जाई। अरे कुछ नहीं भागी ही, आजकल कुल चलत है, नए जमाना खाए। गावा देवरानी, अब हमार देवरान होई गई हो तू। इतना कहत हईन, सिफारिश करवावत हूँ। लजात हईन। लजात हईन। हाँ, बिट्टी लजा जिन, तोहार सास हई हम। तो नहीं सब केकर वाला गनवा सुनबू, तू बतावा। केहू के भी गाई दे। तू बतावा एक दइया पहिले। अरे अम्मा। चाहे जेकर गाई दे। उ नया हीरो जौन निकला ना, लड़के वक्त ट्रेंडिंग गाना चला था। अच्छा। वही गौतू का है ना? अच्छे, जहिया रडारे पे आ जइबू तू, मार देब गोली छितरा जइबू तू। ई कौन गाना गावत है रे? अब हाँ कहीं मार देबे गोली छितरा जाबे तै कहत है। अब हाँ सोची मॉडल है ना। ऐसे ना आई बा। तोरे चढ़ा बा जवानी के गुरूर राजा, तोरे जैसन हमें करे जी हुजूर राजा, जी हुजूर राजा, जी हुजूर राजा। अरे रुई के जैसे धुना जाबा तू, जैसे पाने में कत्था धरा जाबा तू, जहिया रडारे पे आ जाबा तू, मार देब गोली छितरा जा। तोहार सास ही इतनी फराड बा। ऐसे बा। हमहू सुनी थन उनकर गनवा। हमहू रहे चाहे। हैं संजय दोषी। उहू, हमहू सुनी था, ऐसे बा। तू गलत गावत रहू। दूसर गावा अच्छा कौनो। अब कौन गाई है हमरे? माटा। माँ। अरे बाप रे, संस्कारी तो नहीं ले आ रहे। सुनत हिन मम्मी। सही बा, हमें पसंद है इंदा। तो भोजपुरी में ही है, तो हम सब तो भोजपुरी न सुनी तो का इंग्लिश जही सुने अंग्रेजी का। पतोह हमार फाइनल। ये तो खूब नाचत हइन मम्मी। हाँ, तो तुहू नाचा उनके संगे। होए कि नहीं अम्मा? रच के बड़ बा, कौनो बात नाई। हाँ, हमरे घरे अब मोटा जा। डायमंड कहवई हम अपने हीरा जैसन पतोहू के हीरे के पहिनाउब ना। हाँ। फोन कइ दे, गाड़ी में से सूट, साड़ी, फल, फ्रूट। ए बहिन, 20 किलो मिठाई लिया है, पूरा गाँव बंटवाई देहू। ओ तो बंटवाइन देबे, लड़किया के लियाई जाई घरे में। हाँ, अब लियाई जा, जल्दी अउबे, हम सब चली। नाही बहिन, खाए वाले तो जा बनवा। अच्छा, बैठा। चला। बैठा। नगद बाइन। हाँ, तब करत हो, उड़े लगो ना एक संगे संगे। नाही, गाना वाना गाय लेत ह तब। तब का ना? हाँ, मस्त गावत रही ने। सही बात है, मिलजुल के अपन अच्छे से रहू। तब का ना, मैं इतना दिन से तोरे संगे रहे, तू ना जानत हो कैसन बाई हम। नाही, नीक बा, उहउ नीक बा। मैं सपने में आवत, सपने में दिखती है पतोहू मेरे सपने में दिखती है। अरे तो बस कर। सपने में दिखती है, पीली सूट वाली सपने में दिखती है। वाह, वहाँ पतोहू कब आई? जल्दी से बियाह कइले, सोचत है काल आई बियाह कइली। काल बेटवा के बोलाइ लेत ही न परदेस से आज, काल, काल। नहीं बेटवा का जरूरत बा इसे बियाह। अरे, मुँह से निकाली गया। बिना बेटवा कैसे बियाह होए दुलहिन? पागल हो जाबू अम्मा, लागत घरे पहुँचत पहुँचत तू। अब चला घरे। चला। कुछ खाए भी ना बता। हे भगवान। आवत है हमरी जन पूड़ी सब्जी बनब का? ये भगवान, पूड़ी सब्जी खाए में रुक गई। अब ला बहिन, जौन हमरे बात तवन का परेशान होई लगू बहिन, अब पूड़ी सूड़ी के खाए? नाही, समधिन तुहई बिना कचौड़ी बनवाई दिहे, आलू भर के, सोचे खाए लेत जइहीं। अब हाँ, तोरे जगह सड़म्फा होती न, लइके एक मार देती नी बहाने ला, तोरे नहीं ना आइबे। अब हमरे घरे जानत हऊ जौन बा, नून मकुनी तवन दे देता ही। खाए ले, खाए ले। आराम से खा ले। प्लेट में रख के खाब, नहीं तो हाथे में लग जाए ना। हाइजीन मेंटेन करब। देखा नीक बा कि नाय, नून उन भले बा। खाई ले, खाई ले। दुनो जुठार रहे है, जोने कहा इहो खाल जुठारे है त। अच्छा बाटै। ये बिटिया हमार बनवत रही, कब से जुटी रही वही में। हाँ, पतोहिए बनाए बा। हाँ। बढ़िया तब त। हम कहे सीखे उखे दे नहीं, तोहरे घरे जाए त नाम खराब होए, वही हमार। गुनी हईन। तू डाइट पे रहू ने? वो तो चलत है। एक के जगह दू ठे। चला, आज पापा के बताई घरे चल के ना। बहिन तो हम ला। नाही, खाए ला, खाए ला आराम से। जुठार दे हैं तो बहिन के पूछत हईन। चला तो समधिन समधिन है, बहिन बहिन। खा तो। यही जानत हो, सुखे कचौड़ी बनवे के औकात रहा, ये बनाए हैं, ये पे सब्जियो नाई बनवे के रहा, जानो। सही बात, औकात नाई बा। अरे, कौनो बात नाई। मनई अब इहे या बड़े घरे गई होई, पानी पिया के ठेल देते हैं। गरीबे के हियाँ और इज्जत मिलत है कि नाई दुलहिन? तब का ना अम्मा? अब जवन रहा अपने तरफ से कोशिश किहे, अब जवन कमी होए कुछ तो बताओ। एक और माई। और लेता है? और लेता है क्या? नहीं, नहीं। कुकुर देखा, कुकुर। जा बहिन, पानी ले आवा। ले, कुर, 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 कुर। अम्मा, रखा। मुँह बाप खात लइ ले। नाहीं रखा तो प्लेट रखा। बहुत बढ़िया कचौड़ी बा, एक नंबर। हमही बनाए रहे। का कहू? आ दुनो जने मिल के बनाए रहे। हाँ, वही हम कहे, वो त कहीं हमार बिट्टी बनाए बा। रख द, पनिया पी ले। हाँ, रख द। हाँ, बस, बस, खाई। अब त ये कही दिन रख द। हाँ, रखा। पिए। और कैसे आऊ? गाड़ी से। अच्छा, कहाँ गड़िया? गड़िया वही बरगदे के लगे दुलहिन। तू पतोह हो का उनकर? हाँ। अच्छा, बढ़िया बाटे है, नगद है ने नहू न। परिवार अच्छा बा, आवा जाए लाए बा। मनई का कहता, बिटिया खिए जाए के नाई खाई जात, पतोह खिए तो जाए खाई सकित है। नीक बा, सब अच्छा बा, दिलदार है तू सबे। शादी पक्की है कि तू ना देखानू? का देखाई है, कुल बनवा एक साड़ी लेके आई यही, जवन बाटे है पीली कलर का, तू ले लिहू। इनका सबके पीली जीन दू, दुनो जनी पीली पीली भई रहीन। इन्हें सबके एक है आसमानी, एक है लाल कलर, लाल कलर दुलहिनी एक दे दू। का कहत हू? हाँ, एक ही नोटिस करू ना, सब इनके घर में पतेल पतेल में बूढ़ा ही। हाँ बहिन, त एकदम जोड़ ताड़ खाइन हमरे ना। हाँ। बढ़िया बाटे है। चलत ही तब अपने अम्मा के बोलाई दे। कैसन चलत हऊ, अउर लियाई खाई ले? नाही, अब नाई दुलहिन, बहुत खाए, अच्छा लगा। इतना हम सब केहू किहाँ खाई त नाई, लेकिन आपन घर समझ के टेस्टी रहा, तब यही खाए। देखा, जौन तहार दादा रहेन, खतम होइ गयन, आइ रहेन, कचौड़ी खाइ गयन। सही कहे ना? तू जाना तो कौन गए दादा? अरे मनई कौआ बन जात है मरे के बाद, कौआ ही रहा ना, आज कचौड़ी ले गयन। भेजा बहिन के भेजा। नाश्ता तो हो गया, खाना बना है, खाई ले। नाही, अब जगह नाही ने कहा था निकलवाई। नाही, नाही, खाना ना खाई। जाए दे। चला घरे। टिफिनिया अपने गड़िया में बा। हे भगवान, अम्मा तू पागल हुई हो। अरे, जेमे लड्डुआ बना के लिया रहे। हाँ। हाँ, पैक थोड़ा कराऊ बन है, दे भी ना। बहिन आवा, आवा, बहिन आवा, बैठे। बहिन त कनी कहाँ उड़ी है। ए बहिन, अब चलत ही, पूरा सामान पहुँचवा देत हई। एक टिफिन रहे, ओमे देसी घी के लड्डू बनाए हई, तू खाऊ घरो भरो, और 20 किलो जौन मिठाई रहे, गाँव में बंटवाई दू पूरा ना। चलत ही, प्रणाम। ठीक बाटे। प्रणाम, चलत ही। ठीक बा, ठीक बा। गोड़ धइली दुलहिन, चली। हाँ, चला, उन्हें कह दे भेजई। चलत ही, रिश्ता पक्का रे, गले मिले। अब त हम तू बहिन बहिन समधिन होइ गए। तब कही तो तहार बड़प्पन है। चला, चलत ही ना। हाँ। बाय दुलहिन। कौनो गलती भई हो तो माफ किहो। मार दे गोली। का बिटिया से हमरे मजाक करत ही। बड़ी हंसलोक समधिन।